का भाई, का का चाही तोका सबके? बताओ, का खाबू? हम पिसाने के लपसी खाबै और जौन निमोना होत ना, ओकर तरकारी खाब। हम महुआ के ठोकवा खाब और बरिया खाब, जौन पकौड़ी ना छान जात ना। भैया जानता, हमें सतुआ और वही अचार ले आया, हम ही खाबै। अरे भाई, दूसरे कहाँ से आए हैं, कुल हमरे यहाँ मिलबे नहीं करत। कहो। का हुआ है? कहाँ मैं सड़के आरी आरी घुमावत ह? अरे पागल भाई हो, सढ़ुआइन आई है, हम सोचते हैं ना, तोका से आज होटल में खाना खियाई। अरे जीजी, तू हमारे होटल में लिया चलता है? हाँ, 5 स्टार होटल है, यहाँ बहुत बढ़िया बढ़िया खाना मिलत है। अच्छा, स्टार होटल में, लेकिन सुने हैं वो बहुत बड़वार आदमी जात हैं। तो बड़ा बड़ा आदमी आवत हैं, तो हमहू से का भा, पैसे जोड़काए बाटी, चलब तोका से खियाए देब, तो हमसे याद करबू जीवन में, केउ खियाए रहा खाना। अच्छा जीजी, कौन होटल बा है? ई 5 स्टार होटल है, नंदगांव होटल है, अपने हियाँ बना बा, अबे नया होटल बना है। अच्छा, तो भाई अमेरिका उमेरिका के मनई आवत हैं खाई बदे, नहीं है? तब का, अमेरिका, दुबई सब जगह से आवत हैं मनई हैं। तबे तो हम कही कि हमका कहाँ लिया के जात है ना तैयार कई के, जना तैयार गए हमका होटल में खियाता ना, कब हम पूछबे नहीं करते। ऐसे जिन कहो दीदी, जीजा बहुत अच्छा मनई है ना। हाँ, चला आवा, आवा जा। चलो जल्दी जल्दी। मालिक। का है? कहा थे हमार पगारिये बढ़ावत ना आई है, कहिए मिले हमार पगारिये? पगरिया कहे मिले, बड़ा ओकर चिंता बा, खात हा ठूस के रोज होटले में, ओकर ना चिंता बा। देखा मालिक, जौन टाटी ओटी में बचत है ना, जूठ फूट हुए हम खाई थी। अरे तब का, हुरत हा तीनों टाइम बढ़िया बढ़िया, यह पगरिया ले, बढ़ायत पगरिया। अरे सब पगार बढ़ाए दे है, हमारे पगार ना तू बढ़ावत है। यहीं जब खात रहत पगार उगार ना बढ़े, बढ़िया बढ़िया आइटम लेत है, पगारो बढ़ा दी तोहार हम। अच्छा मालिक, जानता हमें एक महीने की छुट्टी दे देता नाहीं। छुट्टी ना मिले, कुंभ मेला चलत बा, सब कुंभ लौटे के बाद अयोध्या जात हैं, ऐसे ही जात हैं हाईवे पकड़ के, सब रुकत हैं, मार गाड़ी था लाइन लगी हुई, इतना मनई होत कि उनका देखभाल करे। वह तो हमहू चाहते हम यहीं रही ना, जान हम थक जाते काम करत कर दिए, टाठी धोवत हिये, झाड़ू लगावत ना, मैं उबिया यही ही। यही महीने में छुट्टी ना मिले जब तक कुंभ मेला चले। हाँ, हम पगारी तो हमार बढ़ाए दे ना। नाहीं बढ़े ना भाई पगार, खात हा ठूस का पगार चिंता कीने हा। अरे मालिक, हम गरीब आदमी है, हमारा ऊपर थोड़ा दया कइ दिया। अगले महीने में बढ़े, ये महीने में काम ऐसे चलावा। चला ठीक है, बढ़ाए दिया लेकिन। हाँ, अगले महीने में बढ़े, अबे भीड़ चलते मैं बोला ना। ठीक है मालिक, जाते हम काम देखे हैं। हाँ, जा काम देखत रहा, मनई आवत हैं, देखा धका धक मारे गाड़ी खड़ी है हाईवे पे, देखा कुल आवत हैं, जौन तीर्थ यात्रा करे गए रहन, लौटे हैं सब। लेकिन मालिक जानता, हमारी जौन सतवा आठवा वेतन होते ना, वही बढ़ाया है। हाँ, तोहरे में आठवा वेतन लागे। हाँ, ठीक है मालिक, हम चलते हैं हरी। हाँ, हाँ, ठीक, जा, जा काम धाम देखे रहा। इतना हम रुपये लगाए थे पूरे होटले में, लेकिन का बताई, बहुत सस्ता देते खनवा, अगले महीने से ना महंगा करे के पड़े, नहीं तो हमार पोसाए ओसाए ना। ए चाचा। का? कहा था ये होटल के मालिक के है? हम का दिखाते तो हैं। तू तो नौकर जाना था, तू मालिक तो बिल्कुल नहीं है। अब वहीं मारब एक लपोटा ना, नौकर दिखाब, हम एक मालिक है होटल के। मालिक है? और का? अच्छा चाचा, हम खाना खाए चाहत रहे हैं, अपने मेहरारू का सढ़ुआइन लिया के आए रहे। खाना खाबा यहाँ होटले में? हाँ। एमे गरीब उरीब नाहीं खियाइत। हम तो है गरीब देखात है, है। और का? चिरकुट से बाटा, कहा था हम खाना खावे में। हम तो हाँ पूरा होटल खरीद सकित है, इतना पैसा हमारे। आया केथा से? हम सवारी से आई है। सवारी से आया ना? हाँ। यहाँ सब चार चक्का से आवत खाना खाए। आई यहाँ सवारी से आई है, होटल खरीद लेबा। अच्छा, तो मालिक यहाँ तो उसी पैसे से मतलब बाटे कि गरीबे अरीबे निहारत ह? ये करिए और ये माने कि हम खानो नहीं खिए पहले चीज तो। केस करिए माने खाना नहीं खिए तो मतलब? करिए माने गरीब, गरीब माने उनके पैसा ना आए रहते हैं, वीआईपी मनई खात हैं। अच्छा, तो मालिक यहाँ मालिक के न्याय रहा, केस गरीब देखा था और करिए देखा था, चमड़ा के ऊपर खाना देबा। और का, एमे हम 2 करोड़ रुपये लगाए, बताओ तो फ्री में ना बनवाए ही। तू सब जा पहले बैठे टेबल, हम बताओ तो जा। अब जा, जा। वो बैठा हुआ अलग पैसे ले ली तब। नहीं बैठे, हम बताओ तो इनका ना जा। ठीक है। देखा हमार सढ़ुआइन ना मेहरारू बेइज्जती जिन करा, करिया ही पैदा भाई करिए तो का हमू होई कि कौन दिक्कत? अच्छा, लेकिन सढ़ुआइन तोहार निक भी। हाँ, बतावत हा कहानी। अच्छा, वही खाना खिलाई है का? हाँ, तू जवन है बेटर भेजा मेरे लगे, बस हम खाना ऑर्डर करत, हम पैसा देब तो का, फ्री में ना खाब। अच्छा, पोज बनवाता है। तब का? पोज बनवाई है सढ़ुआइन लिया ना? और का, बेइज्जती करत हम कैसे सामने हमार? अरे, पहले बताता सढ़ुआइन नहीं तोहार। अरे, तो तोहका समझे के चाही। हमका का पता? लिख दे वहीं आगे बोर्ड पे लगाए दे, करिए मने खाना ना मिले। चला ठीक, वेटर बुलावत ही। हाँ, बुलाए के भेजा। वेटर, ए वेटर। का हुआ मालिक, के चिल्लाता है? चिल्लात ना है, वह टेबल नंबर 10 पे आई है, उनका जाए के जौन जौन लें, पर्चा दिखाई के सामान लिख के लाओ, उनका खियावा। अच्छा, ग्राहक आई है ना? हाँ, ग्राहक बैठे हैं ना, कि लाइन लगी, बतावत है, मेला चलत ना। कौन कौन आइटम रहे? जा पूछबा, हमें आइटम पता बा, उनसे पूछा, लिखवाइल जौन जौन ले, लाइके उनका दा। ठीक है मालिक, हम जाते हैं। हाँ, जा जल्दी जा। जानता हो? हाँ, बोला। चाचा से कहि देहे बाटी, अब्बे मनई भेजत हन, उहे आए ऑर्डर ले, जवन जवन तोका से खाए क होई ना, बताए दहू, मनई आए, उहे बनाए के दे देइहैं, ठीक बा? अच्छा जीजा, अपने हथवा से खियइहीं का मनई आए के? हथवा से ना खियइहीं पागलो, आए के ना ऑर्डर लेइहीं, फिर बनाए के लेके ही तोका नहीं अपने हाथे से खाए के पड़े। अच्छा, अरे बाप रे। समझ गए। हम तो आज भर पेट खाबई। हाँ, एकदम भर पेट खाए ले जाओ, एकदम बढ़िया बढ़िया आइटम मिलत है यहाँ। हाँ। कहो भाई, का का चाही तोका सबके? बताओ, का खाबू? हम पिसान के लपसी खाबई और जौन निमोना होत ना, ओकर तरकारी खाब। हम महुआ के ठोकवा खाब और बरिया खाब, जौन पकौड़ी के नाई छान जात नाई। भाई, ये जानता, हम सेतुआ और वही अचार ले आया, हम ही खाबई। अरे भाई, तुझमें कहाँ से आई है? कुल हमरे यहाँ मिलबे नहीं करत। ई ना मिला? नहीं यार। तो तब का यार, इतना बड़ा होटल खोल के बैठा है? अरे होटल खोल के बैठे, एमे जौन जौन आइटम में देखा ना, ये लिखे बाटे, मैं नहीं पढ़ के बताए पावत है। कवन आइटम एमे बाटे? भाई, हकड़ी दाल, का भाई? अरे पढ़ाई सहूरे नहीं ना है। तो पढ़ लेता ना। कराही सथवा पनीर के कराही रखाई जाए यार। और का? हे जीजा, हम कराही ओराही ना खाबे, जाना कि नहीं, हम कराही ओराही ना खाबे। कराही वाला ना हो, कढ़ाई पनीर है। अच्छा, वो हांडी, पनीर हांडी, हांडी ये सही मिले पनीर की। अरे हे, जाना। हाँ, जानता जौन हांडी ना, तुम्हें पनीर ये मिले। अच्छा। हाँ। अच्छा, खनवा के साथ फ्री मिले तो बर्तनवा का? बर्तनवा ना मिले, फिर खनवा मिले मुझसे। ठीक भाई, तब जानता है। हाँ, बोला। ये कढ़ाई पनीरिया और शाही पनीरिया और ये पनीर हांडी, यही ले आवा। नहीं जीजा, हम ना खाब हांडी ओड़ी बर्तन में, जाना कि नहीं, हम स्टील वाले बर्तन में खाबई। ठीक बा, तब स्टील लेके आया ना, जा, जा लेके आवा। ठीक है। हाँ। लेके आवा। गगरी पता न कौने होटल में लिया आई हन दीदी रे जीजा। अरे चुप रह तू, अबे पहली बार आई हो तू, अब बक्का जिन, जौन मिले तवन खाई ले। हाँ, आपका ऑर्डर प्लेस हो चुका है? हाँ, हो गया है। काफ़ी लोगों ने कराया, अभी आएंगे लोग, अपना अपना लिखा के जाएं क्या क्या खाना है। अच्छा। चलो, ये आ गई, ये आ गई। अच्छा। क्या खाओगी, बोलो? मसाला डोसा। मसाला डोसा। चलो, लिख लिया गया। मैं शाही पनीर खाऊंगी। शाही पनीर हो गया। मेरा कढ़ाई पनीर। कढ़ाई पनीर, ठीक है, चलो बैठो, लेके आ रहे हैं अभी। ठीक है ना? साक्षी, आप इनका ऑर्डर ले लीजिए और इनको प्लेस करवाइए। चलिए। ठीक है, ये लीजिए। ठीक, ओके सर, ठीक। आवा। हाँ। चला बैठ जा जीप तो। चलो ठीक। बैठे, बैठ जा, अब देखा खाना आवत बा। अच्छा चाचा, हमसे खाना मंगाओ, पैसवो लागे? का हियाँ प्रसाद बटत फ्री में खाई आई हो? अरे हमसे पैसवा ना लागे। पैसा ना आलू, खाना फाना ना मिले तब। अच्छा नहीं ला, ये हमसे मजाक करत रहे यहाँ देख लिया, यही हमका पढ़ावत हईं, जौने पैसा न लागे, फ्री में खाई निकल ले। तू तो बहुत चालाक लागत है। नहीं, तू चालाक हू। अच्छा, जल्दी मंगाओ ना, चले जाओ। लेके आवत है, ऑर्डर भव ना, हुआं से पूरा निकाल निकाल लेके आई ही। हाँ। खाए के भागा जिन जाओ न, बिना पैसे देहे निकल ले। अरे न देब तो बर्तन धोई देता है। हाँ। ए, पागल हो गई ये का? हम बर्तन वर्तन ना धोब, जाए के आपन धोऊ। जे खाए के बाद पैसा ना जमा कर, तो बर्तन धोवाई जात है। ए नहीं, हे घसिया छोल दे। हाँ, घास छोलवाऊ, बर्तन धोवाऊ, झाड़ू लगवाऊ, तब छोड़ब। भाई, हम पैसे लाए, हम आपन पैसा देब। हाँ, ठीक, तू ठीक है, जे ना पैसे जमा करे, उस काम करवाओ। जल्दी ऑर्डर करवावा। ऑर्डर लेके आवत ही ना, बैठी रहा, सोहता रच के। हाँ, जा। ठीक, जात ही। सुन, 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 हमसे कहियो होटले में भाग का आई है ने, जैसे खाब हाथ होत न धोबे, तुरंत ही भागब, हमसे पैसे वैसे न दे। ठीक बा। अच्छा, ठीक, तू तो बहुत सही दिमाग लगाए हो ना। अरे पगली, कुल में सही दिमाग लगाए रहे। अच्छा, इनको कह दू। धीरे से बोल, धीरे से। इनको कह दे, धीरे धीरे जिन भागा, जोर जोर भागा। हाँ, तू जोर जोर भागू। ठीक है, चल बैठे, आवत होई। भाई यार, हम लोग कब से बैठे हैं यार, कितना समय हो गया, अभी तक भोजन नहीं आया। हम लोग सोचे थे यहाँ अच्छे से व्यवस्था है, लेकिन ये व्यवस्था तो अच्छी है, लेकिन बहुत लेट कर रहे हैं यहाँ पे। यार, सर्विस इनकी बहुत बेकार है। सर्विस बेकार। बुढ़ऊ, इधर आओ जल्दी से। क्या बुढ़ऊ बोलता है? अरे, मुझे कुछ समझ नहीं, क्या बोल रहे हो तुम? हम लोग अमेरिका से आए हैं। वहीं मारब दुई तमाचा ना, कुल अंग्रेजी तोहार झर जिया है। यहाँ हम मालिक हैं, बुढ़ऊ बोलता है। अरे, आपका ऑर्डर कब तक आएगा? हम लोग भूखे हैं कब से, हम लोग बहुत दूर से आए हैं। कितनी दूर से आई है? अमेरिका से आए हैं। आवत बा, बने तब आए, उसे लाए कच्चे दे दे, खाए ले बा। अरे जल्दी करिए, लेकिन आपकी भाषा हमको कुछ समझ नहीं आ रहा है। हम कहे उहइ ने, कहे कि आवत हन लइके। भाई, बहुत लेट हो रहा है ना। बहुत क्या यार। किया जाए, बताइए आप। विलम्ब हो रहा है, हम सोच रहे हैं चलें। चलें? नहीं, अभी यहाँ का हम सुने हैं बहुत अच्छा लगता है यहाँ खाना, इसीलिए हम लोग आए हैं। हाँ, तो इंतजार करो, लेके आ रहे हैं ना, बन रहा है, गरम गरम रहेगा तो खाओगे अच्छे से। ठीक है बुढ़ऊ जी, जल्दी से मंगवाइए, नहीं तो हम लोग चले जाएंगे, हम लोग को लेट हो रहा है। बैठा रहा, मंगाओ तो। ठीक है, जाइए आप। कितना लेट लागे खनवा आवे में? अरे बनावत होइहैं, लेकिन होटलो में भीड़ बाटे ना, सब खाना बनात है ना, बनत होए। कब्बे से हमरे भूख लाग बाटे। अरे लावत है नहीं। लावत है न। का भैया, आई गया? हाँ, आई गया तब। हाँ, धरा। केस भैया, गरम मसाला लेके आई हैं? का कहो? ये गरम मसाला लेके आई हैं। अरे, गरम मसाला है? तब का हुआ है? शाही पनीर है। शाही पनीर। और कढ़ाई पनीर है। राजा महाराजा वाला है सब। हाँ। हम शाही वही नहीं खाई। शाही ना हो, मतलब शाही पनीर है ये। ठीक है? हाँ, ला खा। अरे हम जानता ही, हम टीवी में देखे रहे शाही के। हाँ। और कुछ चाहिए? चला अब भाई, रोटी वोटी घटे ना, फिर मंगा लेब ना। चला ठीक है, बताया। हाँ, हाँ। खाई? हाँ, खाई हो? खा ले, खा जल्दी जल्दी। ला, तू खा। हम तो अपन खाते, खा जा तू सब। ठीक है। अरे जीजा, ये तो नंबर एक खनवा बा। सही में? बहुत टेस्टी बा। का करबू, जिंदगी में ठोकवाई खाए हुआ। अरे पहले चिखतू तो। सही में बहुत बढ़िया खाना बा, एकदम भर पेट खा ले, और चाहिए और मंगा देब ना। ए जीजा, 10 रोटी और मंगा दे। हाँ, ठीक है, मंगा देते, पहले खा, इतना खत्म तब कर। बात कहे होटलवा में के सबके वो आवत हैं खाए, घर भर, घर खाना निके नहीं लागत, के पूछबे नहीं करते हैं। जीजा, आज हम ना 10-15 रोटी बिने खा जाब ना। अरे और खा लो, 20-25 खा लो ना। हाँ, जितना खाए को खा, पैसे टेंशन नहीं ले जा तू सब। हाँ। हाँ, बिल्कुल, जितना खाए पाओ खा। हे, सुनता, अब हमें रोज लिया के आया ना। हाँ, ठीक बा, ठीक बा। सुबेरे से आवा करब, संझा के उहे खा पी के चला करब, दिन भर में चार पाँच दाई खाब ना, मोटाई जाब। जल्दी जल्दी खा मोटकी। खा त एको बोल दे। हे डगरइया, खा जल्दी जल्दी। खत्म ना हो जाए, खा त। हाँ, जल्दी जल्दी खा और भगवो के बाटे, जितना अच्छा खाना बना वैसे भगवो के बा। ठीक है। अरे टटके बड़ा निक बा। पगला गल लग भगबू न त पकड़ाओ जाबू। और का मोटका बहुत ही निहारत हुआ जाए। अपन अपन खाना छोड़ ले जा, भागत जा। भागत जा का, पहले खा। पहले खानवो निक बा और भागत जाओ अच्छे से। हाँ। अरे जीजा, जानत है, नंबर एक खाना खिया, हमरे ढेकार आवत बा। हाँ। अरे, तो एकदम 30 रोटी हुरबो के हम नटैले। आज यादव करबू के खाना खियाए रहा। अरे, चटनिया बहुत निक रही, हम तो 20 रोटी खाए ओसी। लेकिन तब? अब रोज हम कहीं लिया ना। हाँ, ठीक बाटे, तो पैसे कमी ना है हमरे, तो कैसे लिए क्या हो? हाँ, सही। हाँ, रोज होटल में खा का जा। हो, खा लेत गया? हाँ चाचा, खा ले है। पैसे नहीं कह रहा। पैसे? और का, खाए तो कर पैसो जमा होए। हाँ, पैसे कमी ना है, हम पैसे देत है तो है ने। के रुपये भा? 9999, 1 रुपये कम 10,000। ई तो जैसे सोनार है ना, बतावत है, 9999 बतावत है, सोनार ओनार है का? ठूसत रहू रोटी रोटी, तब ना जनान सोनार हन, भंगार हन। भाई, चली यहीं ठूस भी निमकी, यहीं कहत हैं सोनार हन। तो अरे चाचा, इतना महंगा मिला था तोहरे हियाँ? होटल कितना महंगा होते का ना, जनता खाली खाइन में तेज है, निक्यारा। चाचा ला, 500 रुपये बा है। 500 रुपये में का होए? क्या 500 रुपये इतना महंगा थोड़ी खाना बा यार? ना, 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 चला, ओका जमा करा, लिहा मोबाइल में होए पैसे ना, मोबाइल में। ना, ये 500 रुपये मिला था भट्ठा पे, अपन गए, चले खिया दें का सही के। ताने कहत रहा होटलवा खरीद लेब, अब खाए के पैसे ना आए ने। अरे, हमें का पता, हम सोची 100-100 रुपये, 300 रुपये हो जाए खाना तीन जने के, बाकी 200 वापस कर देबे। एक महीने की छुट्टी दे दे, ईटा पाथ के ना, तोहार पैसा कर्ज चुका दे। कितना ना आई है, 20-20 रोटी हुरे हाथ गई, चला दुनिया बर्तन माजा पहले। अरे, तो तोहार अमेरिका वाली रोटी सोने की रोटी बेचत है। खाए तो खूब बढ़िया से, चला बर्तन धोवा, ना तो हम भाई पुलिस बोलाई तो ऐसे पकड़वाओ, खाया एक काम खाना। करो जीजी, तू जाके बर्तन धोवा, हम तो धोब ना। अरे, तो हम मेहरारू है, तू सब आओ, तुहसे चला धोवा, नहीं, का हम ना करबो? धोब ना। तुहसे ज्यादा खाए, हम पाँचे रोटी खाए हैं। चाचा कहाँ बाटे, जहाँ माजा जात है? चला, इसे चला आगे, वही, वह देखा, बर्तन खटकत बा, वही माजत है सब, जे जना पैसे जे ना देब, सब माजत है। चला, चला देखा, चला। हमें लाज शरम ना करा, चला। हाँ, चला। तू खाए, तू चला माजा, हम ना माजा। हाँ, हम माजा बताओ तो, चला, आवा। आवा। हो रहा हूँ अपने। धोए ली है ना, चला। हाँ, आवा। हाँ, चला। हमसे खा ले, देखा के देखात नाहीं ने। नहीं, क्यों देखात नाहीं बा? चला, हमसे भाग चल। हाँ, चल भागा। ए, रुक, रुक, रुक। का भैया? कहाँ जाते तो नहन? दौड़ंता खेलता ही। अरे, दौड़ंता खा, तू खनवा खाओ, पैसो दियो कि नहीं तू सुबह? अरे, हमसे पैसे नहीं दे। पैसे नहीं दे? हमसे का खनवा खाए? अब हाँ, हुरे से वहीं पूरे बैठ के चाटी खाए हो तो 10 रोटी। भैया, हमरा साग लगे पैसा नहीं, हमें साग जाए दे। अरे, पैसा ना तो का चली जाओ खाए? भाई, जाए दे। जाए ना, चला जा, टाटी ओटी धोवत जा, जानो झाड़ू लगावत जा, ठीक है? हम तो टाटी ओटी में धोब, हम तो जाते घरे। घरे ना, चल, चल, चला। इहे मोटकी चक्कर में हमसे फंसे, दौड़ नहीं पावत, मोटकी खाई लेत है। चला, ये बकवास नहीं, चला, धोवत जा टाटी। जीजा ना पोरी बना है, 5 रुपये ले चला आन होटल में खियावई, और ऊपर से मैं जाके नौकरन से बर्तन धोवावा आवत है। अरे मारा तोरा कहाँ होटलवा ही हम खरीद ले। लड़किया है, हमसे साथ के बर्तन धोवावा था। अरे लड़किया ना हो, जान दो, पहले खाए हो, फिर माजा ठीक, ठीक है। का बहनी, तू सही के बर्तन धोवे जाई? हम से पैसा ना लेके आ रहे, ई बीड़ी। तब ठीक बा, धोवत जा। बढ़िया धोवत जाओ, जूठ ना लागे चाहे, ठीक है? हाँ, चला जाए, हम धोवत ही। हाँ, जा, धो रहा है। नहका घुमउबे करे, जब बनवे करे घर में, बल्कि लपसी पूड़ी बनाइ के खाइ लीन होत तब। सही कहा, तो हमार से लपसी यही सही रहा। अरे, चंगरहिए को जिस हमसे भाग ना पाए। मोटकी की वजह से ही भागत ही नहीं आई रही खाई। मोटकी 15 रोटी खा रही, भाग ना पात रही, पेट फुला रही। तोरा जिस फंसे है। अरे, चंगरहिए को जिस। बहिनी, धोवत जा, चलत जा। बनी। चल। चम्मचवा हो।